गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। कहो बहिनी, लागेन कि ना हिरवाइन? हाँ बहिनी, जाती है अपने नैहरे। हाँ, अब बहिनी राखी वाखी बांध के तब वही लागे आउब। अपन रहब 10-15 रोज नैहरे मा। अब बहिनी वही नाग पंचमी और जौन बा रक्षाबंधन कुली मनाई के तब आउब। हाँ, क्या बहिनी हियाँ घरे चले गोझिया गुलगुला बनावा या किया ले? हाँ, हुआँ भी नैहरे मा हमार भौजाई लोगे बनइहैं गुलगुला गोझिया, बैठ के मजे से हम खाबे अपने माई के साथे। कहो बहिनी, इहे तो मजा हुआ था नैहरे का। तैयार भइउ कि नाहीं अबहीं? हम तो कब्बे से तैयारी हई। अरे मोरे मैया रे मैया। का भाई? अरे मोटकउ, नैहरे जाती है कि कौनो फिल्म का शूटिंग करे जाती है? मारी चश्मा टोपी लगाए डान बनी है। अरे त का भवा, डान बन के जात भा त हमरे भौजी लोग सेवा सत्कार करिहैं दौरी दौरी। मोटकउ नहीं के। अच्छा चला, बहुत ज्यादा हमका आँखी ना देखावा, जाने कि नाहीं? ए नहीं के, इतना बढ़िया तैयार भई है, ई नाहीं कहत है कि मोटकी बहुत सुंदर लागती है आज। कहियो कहे हैं कि कहबे करिहैं आज आई। हम चाहे केतना बढ़िया तैयार होइ जाई सज धज के, मुला जवन बा बहिनी, ये बुराई सेवाई जवन बा हमार बड़ाई नाहीं करते हैं, बखान नाहीं करते। बा कौनो दूसर मेहरारू होत बहिनी, त मारी बड़ा कहि डरते, बहुत नीक लागत यहाँ, बहुत सुंदर लागत यहाँ। अरे आ मोटकउ, अच्छा चलबो कि यहीं बस बकैती करत रहबो खड़ी होई के? हरिया लइके आया गड़िया जवन गवा रहा मांगे मोटरसाइकिलिया। अरे नाही रे मोटकी, मोटरसाइकिलिया त नाहीं मिली, वनहु जाता है ससुरारी। तब का हुआ, अब कैसे चला जावा जाए? देखतिया बहिनी सज धज के बढ़िया तैयार भया त पता चलत बा सवारी नाहीं। इनसे कही थी एक ठो मोटरसाइकिल खरीद लिया, कौनो की नाहीं पैसा वैसा जुहाई जुगताई के। अरे मोटकउ, पैसा जुहाई थी जुगताई थी तौ, मुला तोहरे मारा बचै पाए तब ना। तोहार हर महीना मा मेकअपवै घटा रहत है, कहूँ लाली नाहीं ना त कहूँ लिपस्टिक नाहीं ना, कहूँ क्रीम नाहीं ना, कहूँ पाउडर नाहीं ना। पैसवा त तू कुल तुहिन खर्च करे बैठी रहत ही। कहाँ से पैसा हम बटोरी, मोटरसाइकिल खरीदी? बियाह भवा त बियाह में तोहरे बाप नाहीं दीन मोटरसाइकिल। मोटरसाइकिल देहे होते त फिर कवन दिक्कत ही रही? अपन जब कहती तब तोहका लइके चली ससुरारी। मुला जौन बा तहार बाप, वह एक ठो साइकिल पकड़ाई देहे। हाँ, त पहिले जमाना साइकिलिए के रहा जाने, सबही साइकिल दियत रहा, मोटरसाइकिल केउ नाहीं दियत रहा। अब मोटरसाइकिल वाला सिस्टम चली गवा बाय। हाँ, त मोटकउ कहीं नाहीं देती, वो अपने बाप से एक ठो मोटरसाइकिलिया निखरवाई दिए। भक्तिया बावरानी तो हो जैसा हया। का करे हम अपने बाप से कही है? अब ना कहबू मोटका त चुपाई मारे रहा, बहुत ढेर बोला ना। लंबू का बिक्की मिली बा, बिक्की पे चले खोए त चला। मुला जौन बाटे आवाज बहुत करत है, फटफट, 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 फटफट करे दिन राही भरे मा। अरे मोरी मैया, हम बिक्की बैठ के जाबे, हैं? इतना बढ़िया हीरोइन बनी है, अब बिक्की बैठ के जाबे? अरे तब काव करबू मोटकउ, हवाई जहाज से जाबू उड़ी के? हे देखा बहिनी, बिक्की से जाए कहत है हो, जवन फटफट फटफट करत है, हाँ। रहिया भरे में बहिनी बोलत जात है। पता चला बहिनी जाई बिक्की से, सबही हमहिन का लखाई राही भरे मा। के हुए जात बाई? अरे त का भवा मोटकउ, सब तोही का देखिहैं। बढ़िया के सजे धजे त हई हो, कवन दिक्कत ही बाई? चला बहुत ज्यादा मुराही न करा, जाने कि नाहीं, हैं? हमरे गुस्सा लागत है। जब देखा तब है मजाक करिहैं, सीरियस बात ही रहे तब है। अब बतावा कैसे चलबा, मोटरसाइकिलिया नाहीं मिली तो? अरे मोटकउ कहा त हई, लंबू का बिक्किया मिली बाय। बिक्की ना टिक्की, रहे दिया। जौन बा चला सवारी से जाने। सवारी से चला जाए भले रहे, हाँ। नाहीं बिक्की फिक्की लइके जाबा, जौन बा का लौटा रहे के रहे। दूसरे दिन दिए के बाद, दिए के रहे। आ, जौन बाटे चला ससुरारी में, और 10-15 रोज ले रहब हमहू, आ तुहू को वहीं रहे के बाय, हाँ। अरे मोटकी, 10-15 रोज ले काव करबी हुआँ बैठ के? काव करबे, काव मौज करब और काव करब। चला वही पंचमी और राखी कुली मनाई के तब आवा जाए। पंचमी के बढ़िया बना बनावा गोलगला गोझिया खावा जाए, ओकरे बाद राखी वाखी बांध के तब आवा जाए। अरे मोटकउ, राखी अबहीं कई रोज बाय। त और का, नहीं त आया अपन चुरे चुरे बनाए। माखी के बाद आउब, बताइ दियत है तोहे पहिले। चला ठीक बा मटका, रहि जाब हमहू। हाँ, कम से कम यही बहाने तीन ठी नीक खाना तो खाए के मिले। हुआँ तोहरे भौजाई के बनावा। तोहरे हाथे खाना खाए खाए हम तो परेशान होइ गवा हई। रोज उहै दाली भात, रोज उहै दाली भात। चला, बहुत ज्यादा ढेर बोला ना, जाने कि नहीं। जेतरे नीक नीक खाए के पावत है, वतरे कहत है सबसे। अरे मटका, उ तो जनबे करी थी, केतरा नीक नीक खवावत ही। अच्छा चला, उ जौन सब्जिया धरे है खटियावा पर, नेनुआवा बाटे, लौकिया बा, कोहड़ावा, कुल एक ठो झोरा में भर लिया। आव, झोरा में भर ली? काव करे झोरा में भर ली रे मटकी? झोरा में भर के का होई? का होए का? लइके चला बा अपने अम्मा खिया, और का होए? जा मटका, हुआँ कोहड़ा लइके जाबू, लौकी लइके जाबू, नेनुआ लइके जाबू, या कुल लइके जाबू मटकाऊ? अरे त का भवा, लइके चली जाबे? खेतवा में फराद भवा बाटे, जौन बा खराब होत बा। ले चलबे हुआँ, जौन बा सब्जी बन जाए, चार पाँच रोज खाए उठे। अब अपने से तो हुआँ टिका जाए जाए के, त तीन चीज सही न लागे साग सब्जी, और एसे भले ना घर ही से लइके चले। हाँ, भौजाई लोग खुश होइ जइहैं देख के। जा रे मटकी, त केतरा दिमाग लगावत है। हमरे लगे बहुत दिमाग बा, तू हमका ऐसे समझे है या? हम बचपने से स्मार्ट हई। अच्छा मटका, स्मार्ट है तो सुना, जौन लौकी कोहड़ा भरुआवत है झोरा मा, तू ही लइके चली, हम लइके ना जाबे, हाँ। हाँ, नहीं तो केहू तुहका देखि लियाई। और का मटका, सढ़ुआइन वढ़ुआइन कहिहैं हो देखा, जीजा हमार कोहड़ा लौकी लइके आवत है, नेनुआ लइके आवत है। हाली हाल भर लिया झोरवा में, जाने, बकसही न करा दियस का। हाँ, रोज रोज नेनुआ न खाबई, सैया हो अलग होई जाबई। रोज रोज नेनुआ न खाबई, राजा हो अलग होई जाबई। नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागै, नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागै। हाँ मटकाऊ, हाँ। का भाई, तुहका का भवा? का रे मटकी, ई बेगिया में का भरे है रे? ईंटा पाथर भरे है का? एकदम मारी गारत बाय मुड़वा भरे मा। अरे झिनकू का बापा, उ तो हुए कटहरवा, हुए कटहरवा गड़त बाटे। का कहे मटकी, कटहर? का रे, कटहर लइके जाती है ते बेगिया में भर के? हाँ तो का भवा? काट के लइके आए रहे हो चार ठी। हम कहा लावा ले चली अपने नैहरवा है। अपन एक ठौरे बनाए के सब्जी उब्जी खाए लइहैं, एक ठौरे क अचार बनाए लइहैं, दुइ ठी पकसाई दइहैं। हाँ, पक्का कटहर के कोवा बहुत नीक लागत है हमरे भौजी वौजी का, हमरे अम्मा बहुत नीक लागत है। अरे मोरे मैया रे मैया, या का नाई, चार कटहर मटकी भरे बाई, तब है तो कहीं पहाड़ भई बाई बेगिया, का भरी डारे बाई हमा। मटका तुहका लइके चले खो त पता चलत जवन हमा चार चार ठो कटहर भरे यहाँ। त का हुआ एक ठो लइके जाई, हाँ? जब इतनी बड़ी फैमिली बाटे हमरे हुआँ, त एक ठौरे में हुए बसर। त लेते ना मटका लाद के लइके चला, लावा कोहड़ावा लइ ली हम। कल्ले में जवन लेहे है तवन लइके चला। तब तो कहे हम कोहड़ा वोहड़ा ना लइके जाबई, हम बिया के लिए बाई। अब का भवा? जा मटकाऊ, तुहसे हम बहुत परेशान होइ गवा हई। देखा तहा राजू, सब है अपने ससुरारी बढ़िया शौक से जात है, पैंट कोट चढ़ाई के बढ़िया हीरो बनि के। आ ये मटका हमका भिखारी बनाए दे, यहाँ भिखारी, भिखारी बनाए के लइके जाती है ससुरारी। राजू, हमरे यही मटकी के मारे हमार केहू इज्जत नाई करत ससुरारी में, हाँ। अब केहू कहे कि हम जवन बा गवैया होई, दमाद होई, जवन हालत बनाए है मटका। अपना त बढ़िया निचवा से लइके ऊपर ले सजे यहाँ, लदे यहाँ खूब गहना गुरिया। हाँ, त निकाल के दे दियो का ठो, तुहू पहिन लिया। मटका नहीं के चुप्पई मारे रहू बस। हाँ, त तोही त बोला थे, हम तो गावत रहे बढ़िया आराम से, तोही तो कोसी करहावत है बीच में। मटका नहीं के। हो नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे। हम हाली हाली चली जाती है, का जाने का ये करत है, हमरी खेतवा नाई चली पावत है। तौने हमका कहा थे मटकी भैंसिया। मोटी है का से मुला तुहसे ज्यादा फुर्ती है। अरे मटकाऊ, जब 2 क्विंटल का बोझ लदाई दे यहाँ हमरे ऊपर, तो कहाँ चली पाउब हम? अच्छा, आवा, आवा, हाली हाले आवा। बहिनी, हमरे खलबली मची बा, केतना हाली अपने अम्मा खिया पहुँची। हाँ। नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे। तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, लालन के लगई नानी हो बड़ा निका लागई, लालन के लगई नानी हो बड़ा निका लागई। नैहर के सुख चैन राजा बड़ा नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। का रे मोटकी, अबहीं और केतना दूरी बाटे? अरे मोरी मैया, तू एतना हाली भुलाई गया हमरे गौवा के गलियावा कुली। अरे मोटका, झौआ भे तहरे गौवा में गलिया बाय बाय, यहर कोलिया, वहर कोलिया, वहर कोलिया, यहर कोलिया, न जानी केतना कोलिया बाय तहरे गाँव में। हमार गाँव देखा मोटका केतना बढ़िया बाय, बढ़िया पक्की रोड गाँव भरे में फैली बाटे, चाहे जैसे जा। हाँ, तो हमरो गाँव तोहरे गाँव से कौनो बेकार नाय न, जाने की नाय, हाँ, कोलिया बाय का से। हाँ, हाँ, मोटका, तू ही नीक है, तो तहार गाँव काहे ना नीक रही। चला आवा, बस दुई कोलिया और, ओकरे बाद अपन घरे आई जाए। मोटका, अपना मोटका तो मोटका चला दिया है आगे हारी हाल, बिया की टांगे। बुआ नमस्ते, नमस्ते बुआ नमस्ते, फूफा नमस्ते। अरे नमस्ते राजू नमस्ते, कम से कम तू तो हमका पहचान्या, चीन्ह्या, पूछ्या। काय भेड़हवा? ते कहाँ यहरिया टहरत है? पढ़े नहीं गए आज? नहीं, हम पढ़े नहीं गए। का करबा पचहाऊ पढ़ के? हैं? गोड़े तो तुका गन नहीं बाटे। बुआ, बुआ, बलगदवा के लाछा, बुआ, पादे हुए तमाछा, बुआ, बुआ, बलगदवा के लाछा, बुआ, पादे हुए तमाछा। अब हत्ते कहाँ याद हराई नहीं के? ये सिखाए है तोहारी माई, हैं? हे पढ़ाई जात है? चला नाना, अब बताई थी। यक्का झापड़ मारब ना जाए के पाछे दादा कुल वहरिया पड़े तोहार, हाँ? जे आजा मोटकी, करे तोरे भतीजवा ऐसे यहाँ। तू तो चुपाई मारे रहे, हाँ, बहुत खीस निकलत बा तोहरे। अरे हट, चला टकलचू, अब बताई थी तोहरे माई से तोहार। तार और ना बदी थी। इहे सिखाए हैं तोहारी माई, हाँ? इहे सिखाए हैं? नहीं, नहीं, नहीं बुआ, नहीं। मम्मी से ना बताई बुआ, मम्मी से ना बताई। एका हमार मम्मी ना सिखाए हैं, एका हमार मम्मी ना सिखाए हैं, एका तो हमें कलवा सिखाई थी, कलवा। चला, अब कलवा बताई थी, तुहू बताई थी, हाँ? अब हमारा टकला ता बैंड होई जाए। गजब रे मोटकी, गजब तल्ला भतीजवा यहाँ है। देख माई, आइ गए हम। नमस्ते माई, नमस्ते। अरे नमस्ते हमार रानी बिटिया, नमस्ते। तोही का गोरते रहो बहिनी, आ हमार सपनवा देखे रहो बहिनी, आ जौन बात तू आए रहो जाने, हम जानत रहो हमार सपना सच हुए, हमार बिटिया रानी आ जाए आई है। हम जानत रहो माई ते हमका मोहानी है, यही के मारा माई हमारा जियरा नाई लागत रहा जाने, यही के मारा चली आयो हम। आ माई अब टेंशन ना ले, अब रहा 10-15 रोज। चला भले बा रानी बिटिया। नमस्ते अम्मा, नमस्ते। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे माई खुश तो ये रहबे करा थे, हमसे जब से बियाह कर दे है तब से ये बहुत खुश रहा थे। हाँ मोटका, हाँ। अच्छा ए बिटिया, बैठा खटिया पर, बैठा तो यहाँ बैठा तू, बेगिया धई दिया नीचवा। अरे बिटिया, ई कोहड़ा ओहड़ा काहे के लइके चली आयु? वतरी दूर से ला दे। अरे त का भवा माई, हम कहे लावा लेहे चली आपन दुई चार रोज सब्जी भरे खोई जाए। इहे कोहड़वा नाई ना माई, नेनुआ लाए है, लौकिया लाए है, एक हफ्ता के सब्जी ले आए है माई जाने। खेतवा में तैयार रही कुल सब्जिया, जौन बा तवन बेचेउ, मंडी बेचेउ, बाजारी में बेचेउ माई। अब वरौता बा यही साइती जाने। हम कहे अब जात हई नैहरे, जौन बाटे खराबे होइ जाए, कुल करियर होइ जाए, जब ले लौटब। लावा लेहे चली नैहरवै, आपन खाई उठे। अरे बहिनी थक गए हो बुराही भरे मामूला। अरे नाही अम्मा, थके वके नाय, इन्हें लदाई देहे रहा कुल जानियो। हम तो बस वह कोहड़वा लेके आयो मुड़ाब धारे। चला भले भला आयु। दुल्हनिया, अरे या दुल्हनिया, छोटकी रे, छोटकी, अरे या छोटकी, बड़की दुल्हनिया, या बड़की दुल्हनिया, अरे ला आवा रे, पानी दाना ला आवा कुछ, बहिनी आए बा हमारी। अरे रहा दे रे माई, पानी वानी पी के आवा जात बाटे हैं। रहा दे, भौजी लोग आराम करती होई हैं, आराम कराई दिया। अपने तो घर हुए, पियास लागे पानी लइके पी लिया माई। अरे बिटिया, तू पानी लइके पी लियाबू, हमरे गवैया तो हैं, उनका तो चाही पानी दाना। न जाने के तरह सोवत ही माई लोग। खाना बनाए के खाए पी के सोई जइहें, पूरी दुपहरिया सोइहें, सगर राती सोइहें, तब नींद नाई पूरी होत। दखिनाही, या दखिनाही, अरे या ललकी, कहाँ पर तहारे कुल मिला वही घरहिन मा? का बा बूढ़ा? अरे भौजी, वही घरहिन मा से बोलबू कि बहेरवा निखारबू? अरे नमस्ते दीदी, नमस्ते। कब आयु दीदी तू? अबहीं का बात है हो? दौड़ा हाली से लइके आवा पानी दाना। नमस्ते जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बतावा, मजे में हा? हाँ, हाँ, जीजा, मजे में हई हम तो। तू आपन बतावा। हमहू मजन में हई। अच्छा, ठीक बा दीदी, जाई पानी लाई आई, पहले तो वही लागे बतलाई। कहाँ रे बड़की? बड़की दीदी सोवत ही है अम्मा, सोवत ही है, हरदम सोवत रहत ही। जाए के जगा दे, कह दिया बहिनी आई बाय, गवैया आया है, पनिया लेके आवा उतैली। ठीक बा अम्मा। अरे माई, बड़की भौजी अबहीं वैसे करत ही जैसे पहले करती रही। हाँ बहिनी, अब का करबो, जैसे उनका सहुरवा बा वैसे रहे जानियो, चाहे जितना हम बोली चाहे जवन कही, कौनो फर्क नाहीं पड़त, यही मारा अब हम कुछ कहबो नाहीं करी। सही करत है माई, बोला ना कर कुछ। हाँ, अपन जौन मन मा आवे तवन करे दोनों जनी, नीक बेकार बताई दिया करा बस। जानत है रे बहिनी, जब से छोटकी आवे जाए लाग, तब से ई बड़की जौन बा, और कौनो टहली नाहीं करत है। हाँ, ये छोटकी बर्तन माजे, बहारे, सैंते, खाना बनाए। बड़की भौजी वैसे बैठी रहत ही। हाँ, और का, सुबेरे चली जइहैं घास छोले, घास छोल के लइके अइहैं, खाना वाना बना रहे, खाए पी लइहैं, ओकरे बाद फिर वलस जइहैं। कोई घास ले आवत ही, कोयर काट दिए थी बस, ओकरे बाद में कौनो टहली नाहीं करती जानी। उ तो कहा छोटकी बाटे, जौन कि इनके हैमस पटीदारी नाहीं करत है, कोई टहल कइ लियत है अपने। चला भले बाय हो माई, ऐसे चाहबे करी। जान लिया इहे छोटकी पतोह है हमार, जौन बा घर का सब संभारे बाय, संभारे बाटे। कुल चीज का गुण ढंग सहूर सब बाटे। और टहल करन तो बहुत फुर्ती बा जाने बहिनी। चला भले बाय अम्मा, यही के मारा तो बढ़िया देख सुन के बियाह करा गवा गा है। हाँ, कहूँ बड़की भौजी की नाहीं होती तब तो जान लिया घर का भंडा फोड़ा ही रहा, घरे बर्बाद होइ जात। हाँ रे बहिनी, मुला बढ़िया बा, छोटकी पतोहिया बढ़िया बा। पिया दीदी पनिया पिया, पनिया तू पी लिया जीजा। अरे रहि जाए अब्बा पीबे, अब्बा घामे मा से आवत है, घाम लाग बा। तीन पहले सुहताई ली तब ही लागे पीबे पानी वानी। सुहताई लिया जीजा, सुहताई लिया। और भौजी, तब फिर तू नाहीं गए नैहरे पंचमी मनावे? अरे दीदी, अब तोहरे सब आइ गया तो का नैहरे जाई हैं? अब जौन बा तोहरे सबके साथे रहा, बढ़िया नीक नीक बनाओ, खा जाए सब जने। हाँ, पंचमी मनावे जाबे उहे पंचमी के रोज। हाँ दीदी, नीक नाहीं लागत है, मतलब आप सब आई ना, हम चली जाई नैहरे, अब आप लोग बनावे खाए तो ई नाहीं अच्छा लागत ना। सही बात कही भौजी, यही मारा तब आए है अपने भौजी के साथे, बढ़िया रही, हमार भौजी नीक नीक बनावे, खाई हमहू। माई हमार फोनवा कइके रोजे बतावत है, दुलहिन आज हेई बनाए है, दुलहिन आज होई बनाए है, बहुत बढ़िया बनाए है। यही के मारा जानी भौजी हमहू कहे चला अब की 10-15 रोज पहला वही चला जाए और भौजी का बनावा नीक नीक खावा जाए। भले चली आई दीदी, बनाओ भैया। देखत है बहिनी, ये कही दुलहिनिया यक्का आखर गोहराया, आई मिली बोली बतलाई और ओकरे बाद गए पानी दाना लइके आए, और एक वही नानी है, अबहीं तक निखरी नाहीं घरे मा से कि कम से कम चली गवई है तो मिली ली ना, तो रिश्तेदार आवे कम से कम वैसे बोल चाल तो दिए दो आखर। मुला नानी निकरी नाहीं घरे मा से, अब उनके नैहरे से केहू आए हुए तो झर से आउती। जाती पानी लइके आउती, चाह बनाए लाउती। अब देखत है अबहीं निकरी नाहीं घरे मा से। दौड़ दखिनही बुलाए के लइके आवा का जुल्फाही का। अरे रहा देते माई, अब तो रहबे करबे 10-15 रोज, हाँ, मिली लिया बब्बे। रहा दे, सोवत ही, सोवे दिया। अरे केतना सोवत ही मैं, केतना सोवत ही। दौड़ बुलाए के ला दखिनही। ठीक बा अम्मा, बुलाए के लाई थी। अरे मोरी मैया, ई तू कहाँ तैयार रहा दीदी? जाती है नैहरे, और कहाँ जाती है? अरे दीदी, अबहीं तू अलर के सोवत ही रही हो, अब कैसे अचानक तैयार होइ गई नैहरे का? आ नैहरे जाब ना त का हुआ, यही रहबे, मन का मटका भैंसियों का बना बना खवाउब। 15 रोज के पहिला भाई आए हैं राखी बांधे। अरे नाही दीदी, दीदी तो आए हैं पंचमी मनावे। अब पंचमिया तो नकचानी बाटे, 9 तारीख के हुआ, अब कई रोज रही गए भाई, आज 5 तारीख, 4 रोज तो बाई। हाँ, तो आए हैं पंचमी मनावे, तो हमहू जाती है अपने नैहरे पंचमी मनावे। हे दीदी हे, अम्मा कही ही बलाए लावा जावन का, जौन बाई हमें मिली है दीदी से गवैया से। चला थई बहरवा पर मिल लिया भाई, हाँ। काना हुआ बड़ी नीकी है, चली वन कहीं गोड़े गिरी हम। अहे दखिनहा, तू सतियार बनी है तो सतियार बनी रहा जानी। बने बने खवावा वन के सबका, वन के सबका सेवा पाती करा। हमरे ना इतनी गर्जी बाटे, हाँ, इतनी सतियार नहीं है हम। हमहू जात है अपने नैहरे, आ पंचमी राखी कुली कई के तब आउब, हाँ, जब ये चली गई है अपने घरे। कौनो हुआ इनका नौकरानी ना हुई हम। हाँ बहिनी, जब देखा कूदी कूदी नैहरवा पहुँची रहा थी, हाँ। जात है बूढ़ा नैहरे हम अपने। कहाँ जाती है? नैहरे जाती है बूढ़ा, और कहाँ? अरे माई, अबहीं तो अलर के सोवत रही तू, अब कहाँ से तहार अचानक नैहरे के तैयारी बनी गए? का अचानक तैयारी बनी गए? कहे से कहती है कि हम नैहरे जाब, अपने नैहरे जाब, नैहरे जाब। अक्का रोज कही कि जवन बा चली जा, आ जब नहीं कही तो हम अपने तैयार होइ गए। का करी? अब का कही हम तुहका? कुछ कहा ना बूढ़ा है, जैसे तोहार बिटिया आए हैं पंचमी मनावे, वैसे हमहू जाती है अपने नैहरे पंचमी मनावे, जानियो। अब पंचमी राखी कुली होई जाए, पार होई जाए, तो वही लागे आउब। अरे मोरी मैया।